हमरे जिज्जी कहिया बढ़िया बढ़िया गहना कौनो दिखाई दियो, कौनो बढ़िया फैंसी चीज आवा होए तो गटई क हार वार दिखाई दियो, गले का मंगलसूत्र दिखाई दियो, कंगन वंगन दिखाई दियो, झाला वाला सब दिखाई दियो। हमरे जिज्जी जौन पसंद आ जाए तौन ले लेहैं। और बढ़िया से भाव लगायो महाजन भैया। महाजन भैया, ऐसन ऐसन गहना दिखाओ कि तुरंत पसंद आ जाए महाजन भैया। हाँ, बहुत बढ़िया बढ़िया गहना दिखाओ हमें बस। हाँ आंटी, हाँ, बढ़िया बढ़िया गहना देखाइब आंटी, कि तुरंते तुका सबका पसंद आ जाए आंटी। देखाई थे, रुको, एक मिनट रुको, देखाई थे, एक से एक गहना देखाई थे, रुको। ए दहिजरा पूत हरामी, का कहे रे? हमें कौन चीज कहे रे? हम आंटी होई तोर? आंटी बिलगाई थे तोका हम, आंटी देखाई थे तोका हम? आए रे दहिजरा पुतवा, बताओ, हम आंटी होई? आंटी जैसे लागी थे तोका हम? हमें आंटी कहबे अब? आंटी कहबे ना कहबे, बोल? हैं? आज से हमें आंटी कहे ना, बताई, ना तो तोरे दुकान में हम आइब नाई, कुछ लिए ना आइब आंटी। आंटी भंटी करत हो जौन बैठ के। अच्छा, अच्छा, सॉरी, सॉरी, अब नाई कहबे, अब नाई कहबे, दीदी कहबे बस। कौन मॉडल के दिखाई बताओ, कौन कौन चीज दिखाई बताओ? ऐसन मॉडल के दिखाओ हमरे जिज्जी के कि तुरंत पसंद कर ले, तुरंत पसंद आ जाए। इतना सुंदर सुंदर दिखाओ कि का कही। लीजिए दीदी, लीजिए दीदी जी, लीजिए, देखिए, देखिए कैसा है, अच्छा है कि नहीं अच्छा है, पहले देखिए कैसा है। देखिए, आजकल नया नया माल आया है मार्केट में, यही माल आया है, हर जगह यही बिक रहा है। आजकल की आ रही है, यही सब खोज रही हैं, यही सब ले रही हैं। आप भी ले लीजिए दीदी, देखिए अच्छा है कि नहीं अच्छा। पहले पहन कर देखिए दीदी जी, पहन कर देखिए, शीशा लगा है यहाँ पर, देखिए शीशा में कैसा लग रहा है, देखिए, देखिए, अच्छा लग रहा है कि नहीं? हाँ महाजन भैया, बहुत अच्छा है, बहुत नीक लागत है महाजन भैया, बहुत अच्छा बना है, बहुत सुंदर बना है। कितने का है, का दाम हम बतइबो कुछ? महंगा तो नहीं दिया थो, बाजार से ना हमें सस्ता दियो महाजन, बताई दी थे, बाजार से सस्ता दियो हमें, ना तो हम पता लगाए के फिर वापस कर दे तुरंत। हाँ दीदी, तुका तो एकदम डिस्काउंट में देबे, एकदम फ्री फंड देबे दीदी जी, एकदम डिस्काउंट कर देबे तुम्हें। और कोई देब चाहे ना देब, लेकिन तुका जरूर दे देबे। अब का करी, देही पड़ी, अब ना देबे तो कहबो कि नाई दीन, और वापस करके चली जाबो, फिर का करी, देही पड़ा, हम देब, अब जरूर देबे दीदी, यहीं लिहो यहीं, और कहूँ ना जाए, हम देब डिस्काउंट। हटो तो दीदी, हटो तो, देखी तो हम, कतना बढ़िया है रे जीजी, कतना सुंदर लागत है। अरे दीदी, पहिन के देखो तो जीजी, पहिन के कतना नीक लागत है, जैसे एकदम हार सोने के। हे भगवान, हम तो अतना सुंदर कहूँ नाई देखे रहेन जीजी। पहिन लो, जैसे पहिन लो, अतना सुंदर लागत है जीजी कि का कही हम। पहिरो जीजी तो, पहिरो तो, देखो तो कैसन लागत है। अरे ललका बहिनी, तू पसंद की तो जानो लाखों में एक होई, तू पसंद की तो जानो दुनिया पसंद आई जाई, सबका पसंद आई जाई। तोहरे पसंद भला कोई पसंद ना आई, तोहर पसंद सबका पसंद आई। बहुत अच्छा है, बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर है। एकदम नया मॉडल आया है, देख लीजिए, एकदम नया है, देखिए अच्छा है कि नहीं अच्छा है। देखिए कितना फैंसीदार है, सब लोग आजकल यही पहन रही हैं, यही खरीद रही हैं। आप भी ले लीजिए दीदी जी, देखिए कैसा है, बहुत अच्छा है दीदी जी, इतना सुंदर लगेगा आपके ऊपर कि क्या बताएं हम। पहले शीशे में देख लीजिए कैसा लग रहा है। आप पहनेंगी जैसे एकदम हीरोइन लगेंगी, हीरोइन हेमा मालिनी, एकदम हेमा मालिनी, हेमा मालिनी चाहे माधुरी दीक्षित ही लगेंगी, लेकिन लगेंगी जरूर। तो भैया जी, दाम वाम बताओ, का है दाम? डिस्काउंट दियो भैया, ज्यादा डिस्काउंट दियो, थोड़े डिस्काउंट ना दियो। महंगा इतना देबो तो हम ना ले पइबे भैया, बताई देते महाजन। सही रेट लगाई दियो, एकदम बढ़िया, एकदम फिक्स रेट का बताओ हमें, कातने देबो बताओ। हम बाजार में पता लगाई लेबे, बताई दी थे हम महाजन, एकदम बाजार में पता लगाई तब लेबे हम। हाँ, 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 हम बाजार में पता लगाई के तब लियो। कोनो नहीं है, बाजार में पता लगाई लो, ओसे सस्ता ना रही तो कहो, ओसे। ज्यादा ना है दीदी, सिर्फ 17 लाख के है बस, 17 लाख रुपया के है। अभी जान लो, ऐसे डिस्काउंट ज्यादा हम ना दे पइबे। अब चाहे तू पूरा मार्केट में जाके पता लगाई लो, चाहे जहाँ पता लगाई लो, ऐसे ज्यादा डिस्काउंट कहूँ ना पइबो। चाहे देख लियो, चाहे जहाँ पता लगाई लो, इतना अच्छा माल है हमार कि का कही, ऐसे अच्छा। हाय रे मैया, 17 लाख, 17 लाख हम कहाँ पइबे दादा? कहाँ से लइबे 17 लाख रुपया हम? कहाँ जाबे दादा, कैसे मांगे जाब 17 लाख रुपया? हाय ये भगवान, हम तो जानी होई 1000, 2000, 3000 के, और तू तो 17 लाख के बात करत हो, हम तो 17 लाख अभी सपना में नहीं सोचन। और कहाँ पाइब हम 17 लाख रुपया? ये 10,000 के तो बात नहीं है, वो 17-17 लाख हम रुपया कहाँ से लइबे दादा? हे भगवान, अब कहाँ जाई हम 17 लाख रुपया मांगे, कैसे मांगे? 17 लाख हमें कोई देई? आजकल तो 1 रुपया कोई देवैया ना है, 17 लाख के तो बात छोड़ो। ना लई पाइबे दादा, हम ना लई पाइबे, 17 लाख का है। 1700 हुए तो चलो कहीं 1700, 17 लाख रुपया पहुँच गई, हे भगवान। अब कितना सोना महंगा होइगा, कितना सोना महंगा होइगा दादा, अब तो ना लई पाइब, हम ना लई पाइब दादा, हम ना पहिन पाइब। ये हमरे लड़के बच्चे कैसे पहिन ओढ़ पइहें दादा, हम नाई पहिन पइबे बाबू। हे हमार जिज्जी, इतना कुल नाई खरीद पइबो, एक ठो चीजिया चुप्पे से लुकवाई लियो, और लइ चलो घरे। ई कुल खरीद उरीद नाहीं पइबो, पैसवो नाहीं है। और चुप्पे से बाहर आऊ ताकत है, चुप्पे से एक ठो उठाई धइले, बात खतम। जाने, चलो चोराई के लेके चला जावा जाए, हमहू दोनों जनी कब्बो कब्बो तू पहिरो, कब्बो हम पहिरे, कब्बो तू पहिरो, कब्बो हम पहिरे, ऐसे बांट बांट के पहिरा जाए दोनों जनी। और लेवे ना पइबो, खरीद ना पइबो, कहूँ चाहे जहाँ जाबो तो कहूँ ना ले पइबो। चोरियो करबो तब्बो 17 लाख के नाहीं पइबो। हाँ ललका बहिनी, सही कही दादा, चलो एक ठो चोराई ली, चलो भाग चला जाए और लेके जावा जाए, एक ठो एक ठो पहिना जाए अदल बदल के। ए दीदी लोग, का खुसुर फुसुर होत है? का करत ही खुसुर फुसुर? लेबे हो तो लेव, ना लेबे हो तो ना लेव, कौनो उ नाई है। हमार कौनो कर नाई पड़ा है। लेक मन लागे लेव, ना लेक मन ना लागे सटक लेव आपन। नाहीं, नाहीं, महाजन भैया, कौनो ऐसी बात नाहीं है। पूछत हैं जिज्जी से ना लेबो कि ना लेबो। लेक हो तो पैसा ऐसा के इंतजाम करो, आओ, चलो ले ली। अब जात ही जिज्जी घरे, हमहू जाइत हन घरे, अब पैसा के इंतजाम करके तब आई, तब लेवा जाए, और का। अब 17 लाख रुपया तो बहुत छोट रकम नाहीं होए, बहुत भारी रकम होए। अब लाइब कहूँ से ना खोज खाद तब लेब, और का। महाजन भैया रखे रहो, अब आइब तब ले जाब हम, गुस्सा उस्सा ना। अब यही मारे खुसुर फुसुर करी थे कि चलो जिज्जी घरे चलो, पैसा लेके आवा जाए तब लेवा जाए। ठीक है बहिनी, ठीक है, जाओ तब पैसा वैसा के इंतजाम करके तब आयो, और का। तब हम रखे रहब, और का, जाओ कहूँ से ना खोजो खाजो पैसा वैसा तब आओ लेके तब दे। ये हमार दीदी चोराई गहना कि नाहीं चोराई, उतना हम बतिया मुलझाए रहन का कि मने तू चोराई लेबो, चोराई कि नाहीं चोराई जिज्जी? ये हमार ननका भला हम ना चोरइबे, तो हरिया बतिया मुलझाए रहे, हम हरिया एक ठो निकाल लाएन, एक ठो पहिने कत्ती, अब सटकाए लाएन एक ठो, चलो पहिना जाई हमहू तुहू। अब जाए देउ उनका सबका, जाए देउ, अब वो आपन हेरा करिए हार भार, अब हमरे से ले आएन पहिना जाई, सटकाए लाएन एक ठो। ठीक है महाजन भैया, ठीक है, हम लोग जाई थे ना, अब हमार इंतजार करे, हम लोग अइबे फिर। ये इनका ही देखो, इनका तो हम नाहीं देखे रहन कुछ पहिन के आए रही। अब ई कहाँ से पहिन लीन गहना गुरिया, हैं? ई कहाँ रहा? हम तो आए रहे, तब ना देखेन तो कुछ नाहीं पहिने रही। ई कहाँ से पहिन लीन? आए दीदी, कहाँ से पहिन लीन बताओ? कहूँ चोराए वराए तो नाहीं लीन दादा? देखी तो, गिनी तो, देखी तो वहाँ कै ठू है, कै ठू नाहीं है। हाय रे दादा, चोराई लीन तब तो अब्बे हमार तो का होई जाई, अब्बे कौन गत होई दादा। आज चोराई लीन अब्बे, देखो अब्बे आज हमें हार्ट अटैक आई जाई आज। अब्बे एक्को ठू हरान तो हार्ट अटैक आई अब्बे हमें। अब जिज्जी बताई दे दीदी, बताई दे। हम नाहीं चोराए हैं, हम तो अपने घर से पहिन के आए हैं दादा। मने हमार गहनवा तू कहिए तो हमार हुए, हम चोराइबे का, हम चोरावे? ए हमार जिज्जी, अब का होई दादा, अब तो महाजनवा पता पाई गवा लागत है, पता लगाई लिया महाजनवा, अब तो हमार सबके करनी बनाई दी महाजनवा। अब तो देखो कौनी गत का पहुँचावत है महाजनवा, हमें तो बहुत डर लागत है जिज्जी, बहुत डर लागत है, का करी जिज्जी बताओ हमें अब। नहीं, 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 महाजन भैया, हम कुछ ना चोरान, हमरे ऊपर इल्जाम झूठे ना लगायो। जाने, आपन गिन लिया, आपन माल ताल देख लो, हम ना जानी था, हम तो अपने घर से पहिन के आए हैं। अइबे तो कहूँ पाई का ना अइबे का, वैसे चली अइबे का महाजन? हाँ, हमें पता है नाहीं चोराई हो, हमें पता है, सब कुछ पता है। नाहीं चोराई हो ना, अब पुलिस का बुलाई तो सब कुछ फरियाई जाई। चोराई कि नाहीं चोराई, तहार होय कि हमार होय। अबे देखा करम पुलिस का बुलाई हम, का होत है। अरे जिज्जी, अब का होई? अब तो पुलिस आई, तब तो हमार सबके का करी? हमें तो जेल में डाल दी जिज्जी, अब तो जेल में डाल दी दादा, टोला मोहल्ला सब हंसी है जिज्जी देख के। अब तो टोला मोहल्ला सब हंसी उड़ाई, हमार सबके मजाक लिया है। अब तो हम कैसे निकलब जिज्जी? मोहल्ला टोला में कैसे निकलबै? मुँह में करिखा पोत जाई हमरे सबके जिज्जी। अब का करी जिज्जी बताओ? ना को जिज्जी चोराए, ना को चोराए, ना चोराए तो बड़ा नीक करते जिज्जी। हम ना को चोराए जिज्जी।